अरे बहिनी, यही ठंडी में यहाँ अतना ज्यादा ठंडी है, घर के काम वाम कई भएन है। अब सोचे रहन कि लाओ यही तनी भर घमाए ली, तो घमो नाई निक से। अब हम का करी दादा, यही जड़वा में यहाँ मरी जाइत है। तो लो यही बैठी जाई बहिनी। बैठ गए ने बहिनी, तो का करी, काम वाम कुल कई भएन है। काम करे के होत है तो सब जनी हेराए जात ही, और पेले चापे के होत है तब चली आवत ही। कौनो काम नाई है कि करा लेही। ठंडी में यहाँ अकेले करत करत माजत धोत ही में यहाँ हाथ वाथ एकदम ऐंठ जात है, अतना ज्यादा पाला और पाथर परत है दादा। तो बहिनी लाओ कौनो गाने बजाना गाई, का करी, कुल होई अब्बे चापे तब अइहैं, तब दिया खाना वाना निकाल के तब कुल पेलिहैं। हाथी भैंस घत खात ही, कुल करे के एक्को मिली नाही दादा। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आई। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आई। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आई। जेठनी हमारी बड़ी परपंचिन, जेठनी हमारी बड़ी परपंचिन, घरी घरी झगड़ा करावै, सास ओरहन लइके आवे। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आवे। ननदी हमारी चुगली करत है, चुगली करत है, झगड़ा करत है, सबसे करावै झगड़ा, सास ओरहन लइके आवे। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आवे। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आवे। देवर हमारे बड़े रंग रसिया, देवर हमारे बड़े रंग रसिया, दोपहर में नजर लड़ावे, सास ओरहन लइके आवे। दोपहर में नजर लड़ावे, सास ओरहन लइके आवे। ससुरो से होई गई लड़ाई, सास ओरहन लइके आवे। अगर बहिनी और भैया गाना पसंद आवा होए तो कार्टून चैनल कॉमेडी का जरूर सब्सक्राइब करें और एक लाइक जरूर करें भैया बहिनी। अरे खाना वाना बनाई कि खाली बैठ के गनवे गाबो, कि खाली बैठिन रहबो दिन भर गनवे गावनी होई? हे बूढ़ा, ज्यादा चिल्लायो न, जान पाई कि नाही। अबही कमवा कई के जुरते आएन है, बैठी रहन। काम रहत है तब तो तोहरे सब जनी खुसुक लिया थियो, अक्को काम करावा थियो घरा के। टर टर करे ना जू बूढ़ा नहीं कने तो अब्बे बुढ़ंचा जौन हुए नहीं तौन होई जाई। रिस लगवाए ना ही ठंडी में, यहाँ इतना ज्यादा ठंडी रहा, हाथ गोड़ पूरा ऐंठ गा है। का हो ललका, का रिसियाई गई है? काहे नहीं बोलत ही? ये इतना काहे लड़त ही हो बूढ़ा कहिया? का भवा? यही ठंडी में रिस लगवाए ना दोनों जनी, बताए दीत है। जनी ठंडी में आई है, काम आएगा है, तब चली है ज्यादा गलसट्टे मार मार, तब आई है यहाँ पियले भरे आई है, हूरे आई है। एक्को काम तोहरे सब करावत ना आई है और ऊपर से नहीं कहती का होइगा, का होइगा। रुकी रहो, अब्बे तुम्हें सबका हम बताए। अरे भौजी, यही जड़वा में यहाँ काव तू रिसियानी एकदम आग बबूला हुअन जात हियो। काहे रिसियाई गई भौजी? का होइगा तुहे? अबही तो नीके नीक घरा खबवा बनावर रही। आओ हमरे सबे वही बहु धंधा दीदी खिया चली गवा गई रहा, कौनो काम रहा तब कहा गई भौजी घरा कमवा करते ही तब चलो टहर आओ जाए तनी भर। ठंडी में यहाँ कहाँ जावा जाए, तो बहु धंधा दीदी बैठाए लीन, कहिन बैठो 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 अम्मा, और बड़की भौजी कहिन बैठ जाओ। काहे रिसियान ही भौजी, बतइबो का होइगा? अब्बे भौजी भौजी करत ही, एक्को तिनका टारे के नाई, भौजी भौजी ऊपर से करत ही। अब्बे तुहे पटकब तोहर झटो पटक दिया, जान पायो कि नाही कि तो हमरे रिस लगवायो ना। ये ठंडी में यहाँ काम करत करत हमार जान हाथ गोड़ पूरा ऐंठ गा है। अब्बे पटकब जुरते तू छितराई जाबो, जान पाई कि नाही? ई लाली की भतार काटी हमरे बिटिया का पटकी। ई भतार काटी का खाना का बनाई लेती दुई खुराकी, भतार काटी हमरे बिटिया तक चढ़ गए। रुकी रहो भतरा काटो, रुक जाओ, रुक जा, तुम्हें अभी लागे, रुक जा, तोहर झटवे पकड़ के मारा जाए दोनों मिली, बस तहार सारा अकड़ हेराई जाए। तो दुई खुराक खा बनाई लियो तो एक्शन आवत है तोहरे, रुकी रहो। इनका बहुत मन बढ़ गा है, ये बहुत टे टे टर टर करत ही मेघवन घत, तनी भर काम काव कैले हैं, ये बहुत ऐंठै लागत ही। ला इनका झटवा पकड़ के मारा जाए, बस ये जाए सुधर। अक्का एक दिन मारे तो ये दोबारा जबान ना निकरी है। ते हमें मारे कहथिस, मारे कहथिस? आओ, आओ, मार देखी कौन मेर मारथिस हमें। तू गप दादा आई है यहाँ अपन घर द्वार छोड़ के आई है हमें यहाँ मारे। अरे एक रहइ दियो। ये बूढ़ा टूढ़ा जौन तुहें मुड़े बैठाए ही, इन्हें बूढ़ा टूढ़ा का झोंटा पकड़ पकड़ मारब तब ये जान पइहैं। हाँ फुलगेनवा, हाँ, चल चल, तो कचर दिया जाए, जौनी ठंडी में यहाँ बलबलान, एकरे गर्मी चढ़ावे, कच गर्मी उतारी थे। हाँ अम्मा, हाँ, चलो चलो, इन्हें पटक दिया जाए उठाए के। आओ आओ, हम तुसे सबसे कम ना आओ। आ दोनों जन का यक्का यक चटिया पकड़ब, और यक लग इन्हें पटकब, यक लग उन्हें पटकब, और इन्हें बूढ़ा के नटइये लतवा धइ देब, टें करके चली जइहैं। अरे फुलगेनवा, दौड़िया दौड़िया, ये का मारा जाए ललकी कहिया, दौड़िया दौड़िया, ये बहुत टल टल करत ही, दौड़िया। रुक जा अम्मा, आई गेन, रुकी रहो, आई थे। अरे बड़की जीजी, मार डारिन, मार डारिन, बचाओ बड़की जीजी, बचाओ दादा, ई बुढ़िया ननदिया मार डारिन दादा, ई बुढ़ंचिया मार डारिन दादा, ई बुढ़ौती में एकरे जवानी छाए है दादा, मार डारिन। देखत ही बहिनी, जब टर टर करा रही, तब तो नाई जाना रही कि बुढ़िया ननदिया पे पीटे लगी है, तब कहाँ भाग के जाबे। अब देखो, कहती बचाई लियो जीजी, बचाई लियो। अब तुही तो बताओ का करा जाए। तो बहिनी, अकेले रहा तो झगड़ा लड़ाई ना करा करो, होशियारी से करो। देख लियो इनका, ललका का का हाल हुआ था। अरे हे अम्मा, हे, हे अम्मा, का करे लागी दादा? कई बार का बोल दी लड़की, तोहरे सब तो एकदम बिधुआइन गई, जैसे माछी फनफनाए लागी।